हाँ। एको आदमी जा ना पाए, तू जा हुआँ खड़ा हुआ, आगे जा खड़ा हुआ। ठीक। ए, रुक, रुक, रुक। का बा साहब? हेलमेट कहाँ बा? हेलमेट तो घरे भुलाई गए साहब। तो आज चालान कटे। कितने का? 500 के। साहब, खुल्ला ना बा, खुल्ला बाटे? खुल्ला तो हमरे लगा ना आया है। 2000 का है। आगे हवलदार लगा है, जा उनसे खुल्ला ले लो, उनके लिए खुल्ला है, जा। 500 चालान कटवा ले, लेकिन हुआँ जा। ठीक है। जा जल्दी। साहब, तोरे बड़े साहब कहेन 500 रुपया दे दे। साहब, 500? साहब, तोहार रिश्तेदार हैं का? हाँ, हाँ, रिश्तेदार हैं। चला फिर। ला, हमारा हिस्सा निकाला। काहे क हिस्सा? 500, 250 हमारे, 250 तोहार। 500 खुद हमसे लेके गए। 500 ले गया? तुम्हें तो क्या दे दिया?